साहब, देसी देहाती कॉमेडी में सभी लोगों को स्वागत है। आज हम चलत ही बात करते हैं, इन सभी चेलवन से बात करी, देखी का बतावत हैं। का हो, का करता है यार? डांसर खड़े हैं भैया, जाने माने डांसर, भैया। कॉमेडियन के सुपरस्टार। का हाल है? नमस्कार, भैया? जय राम जी की। नमस्कार, का हाल बा? जय राम जी की। ठीक बा सब, आपन बतावा, ठीक ठाक? हाँ। हाँ, हम बिल्कुल ठीक ठाक है। आपन बतावा, का यहाँ हाल का है? करता जब ना है अकेले अकेले? ये तो वीडियो बनाया है। हमार वीडियो? हाँ। हमार वीडियो कहाँ डलब्या? देखा था अमेरिका में। का बात करता है? अमेरिका तो में देखा भैया, हमार वीडियो जाई अमेरिका, तो आप लोग लाइक करा, सब्सक्राइब करा। सब्सक्राइब करा। बहुत लोग अभी इनका देखा। काजल रानी खड़ी हैं, देखो भैया, इनका काजल का नाम है। काजल, आपका बहुत बहुत स्वागत है। देखा भैया, और काजल, क्या हाल है? ठीक है। बताओ। ठीक है। ठीक है। इनका नाम भैया काजल है, काजल से इनका नाम चैनल फेमस है, बहुत बढ़िया है। बतावा कुछ, कुछ बतावा यार। काजल मुस्कुरात यहाँ धीरे धीरे यार, देखा। आवा हम औरन से बात करते ही। चला, काहे भागत है यार सब जने? देखा यार, सब लोग शर्माए गए, भाग रहे हैं। भैया, भागे ना हो, सबकी वीडियो चला, यहीं डांसराइन से बात करते ही। का हाल है डांसराइन? ठीक है हो, जैसे बीतत बा, बितावत है हो सब। अच्छा। इन कहा था जैसन बीतत या वैसन बितावत है। तनी जनता के पूछ ला, जनता के बीतत बा कि नाही? जनता के बीतत अच्छे से। तू आपन बतावा, का हाल है? हमरो बीतत बा, लेकिन ये कहबे कि जनता से कि लाइक करा, सब्सक्राइब करा बार बार। जनता काहे लाइक करे? काहे ना करी? करबे तो लाइक करबे तो करी। ठीक है, अगर उनके चेहरा खुशी, अगर हंसी आवत होई, चेहरा पे स्माइल आवत होई, तो लाइक करबे करिहैं। ऐसे बोलबे तो सबे हंसी आई तो यार। ठीक है, फिर हम जानत ही, हमार जितना जनता देखत या दर्शक देखत है, सब लाइक करें, सब्सक्राइब करें। और देखा, एक बात और कहा चाहत ही हम शिवम भैया कि देखा, यहाँ गड्ढा खोदा बाटे। देख ला भैया, का कहता, जनतन के देख दिया है, देख ला अब का सोचत है, देख ला। ठीक है भैया, इनका सब लोग देखा खूब आराम से। और लोग से बात करवा दे, चला, और इनके मिलवा दे लोगन से। चला, आवा। और लोग हाँ देखा था पूरा देखा था, हाँ, एक से एक रंग बिरंगे के देखा सबके, देखा एक से एक कलर के हैं, देखा। भैया क्या मजा आ रहा है, देखिए इनसे बात करते हैं। देखिए आओ भैया, कहाँ भागत है यार? अरे भागत का है, देखा सब इंस्टाग्राम वाले हैं, देखा सब इंस्टाग्राम पे रील बनावत हैं। आवा यार, यहाँ देखा यार, देसी भिंडी के बाजार। ए, यहाँ आओ यार, यहाँ आओ, काहे भागत है यार? इंस्टाग्राम बनावत तो नहीं शर्माते हैं, हाँ? अब वीडियो बना बहुत शर्माता है। चला इन्हें डांसराइन से बात करता ही, का करी और कोई उतना ही नहीं आए। काहे नहीं आवत है, बताओ क्या? चला ठीक बा, नहीं आवत है, कोनो बात नहीं बाटे, दोबारा के बोलबो ना करे आप। अच्छा, अच्छा। ठीक है ना? अच्छा। हाँ। चला ठीक है भाई, नहीं है, काहे बरे अबे सब शर्मात है भाई, सब सुबह सुबह बा है। अच्छा। अबे सब नाश्ता पानी नहीं करे, नहीं आया, सब झौरियान आए भाई। अच्छा, अच्छा। भैया चला ठीक है, नशा में आए सब जने, अबे झौरियात है, कहा था है। तो एक बार फिर से हमार शिवम के देखा वीडियो, और हम शिवम भैया बहुत वीडियो बनाते रहते हैं। और मतलब हम शिवम भैया बहुत सुंदर है, बाकी सब कलुआ है। देख ला भैया इनके ऐसे तो हम नहीं कहे कि सब सुंदर है, सब गोरा है, सब कलुआ है। भैया आप लोग जरूर कमेंट बॉक्स में जरूर बताइए हमारी लोग कॉमेडी कैसी लगी आपको। भैया हमारे चैनल को सब्सक्राइब कर लेहा और लाइक कर देहा। ठीक भैया, आप लोग आशीर्वाद दीजिए, आप सबका सहयोग होगा तो हमारा चैनल और बढ़ेगा। भैया सब लोगों का स्वागत है, नमस्कार। नमस्कार।